इतनी जून होई गए, सबके घर के मेहरिये खाना पानी बनाए देहे होइहैं, हमरे का जनी का महारानी करत हैं। जो कहा बिना बलाए खाना पानी देती होय कहियो, जा उनके लगे चिल्लाए 1 घंटा त खाना निकरात है, पानी माँगा त पानी निकरात है। कहियो अपने आप से नाय कहत कि जाई खाना पानी दइ देई टाइम से। अरे माई, खनवा बनाबा कि अबहिन नाय बनाबा? काव करत हैं इन मलकिन क नाय पता चलत कुछ। अहे बेटवा, तहार मेहरारू हैं न, तू जाना काव करत हैं। अहे हमहू त ना गए देखे कि काव करत हैं न काव नाय। हमहू सुबेरे के उठे हैं, कुल झाड़ू मार देहे, ये हमार गोड़ मुचुक गया, यहीं बैठ गए। कहाँ गए एक्को दाएँ ओहरी देखे कि काव करत हैं न काव नाय। का पता खनवे बनवती होए माई न, चला देखी, होई गे होए तो माँग के खाई लेई। हाँ, हाँ, चला बेटवा। ई सहूर देख ल्या महारानी के, अबहिन सोता परा बाटे एतनी जून तक। कहो ऐसे और केहू के घरे में सब सोवत बा? अबे देखें, बहुते आग लाग बा निमहुर काटू के। देखें उनके नानी काव करत हैं। का भय माई? ए, देखते हैं ना, काव भय काव पूछत है या। ए, अखिया के समन्वय बा, देखा इहे काव करत हैं, खाना बनवत हैं। हे माई, हे, बताई? अरे माई, रहि जाई, इनका जगावे ताई न एक ठू वशीकरण मंत्र जानीत है। लाओ है मंत्रवा फूकी, अब्बे अपने उठ के खाना बनवे लगिहैं। तै का इतना देर करे है या बेटवा, ये तोका सुबेरे नाय मंत्र फूक देइ के रहा। अच्छा माई, तू वहीं दूरे खड़ी होई के सुना, अब हम मंत्र मारत हई। जानू, जब तू सोवत हू त बहुत सुंदर लागत हू, बहुत। सोवत में इतना नीक लागत हिन हमार जानू। मना कहत है ऐसे टुकुर टुकुर निहारत रही। सोना बाबू, तू बहुत नीक लागत हू सोवत की। हाँ, इतना नीक लागित है। दिन में हमार बाबू केतना ख्याल हमार रखत हिन, खाना बनाए के खियावे, कपड़ा धोवे, कहाँ जात हई, कहाँ आवत हई, दिन भे पूछत रहिहैं, कहाँ जात हया, काव करे जात हया। हमार बाबू बहुत ध्यान रखत हिन हमार। पूरे घर भरे के ध्यान रखत हिन हमार बाबू। अम्मा के ध्यान रखें, जाए चारा काट के लावें, घर दुआर बहारें, बहुत काम करत हिन, बहुत। देखत निमहुर काटा, जानू बाबू सोना करे बैठा बा, और कहत रहा मंत्र मारत है, इहे मंत्र या। दिन भे काम करत करत थक जात हन हमार बाबू, सोई लें आज निक्के के। इतना प्यार हमसे करत है बाबू, इतना प्यार हम ना जानत रहे तू हमसे इतना प्यार करत है। बाबू, तू हमार इतना ध्यान रखत है, एक ठू हम है कि तूका खाना बनाए के नाई दे पाए, अबहिन तक सोवत है, इतनी बेर होई गे, देखत है कितना दिन चढ़िए। भूख लाग होए तोहरे, जाई हम खाना बनाए लाई, तो बैठा रहा आराम से। नाही, भूख ना लाग बा, सोई जा। दिन भे काम करत करत थक जात हू, एक्को बेर सोवे के पावत हू, सोई जा आराम से। बने अब्बे खाना पानी, भूख ऊख नाय लाग बा। हमसे इतना प्यार करत है, आज हमें पता चला। हाँ, तो केसे प्यार करब के बा? ऐ तुहिन तो हमार सब कुछ हऊ, तुहसे न प्यार करब, दूसरे से करब? अच्छा, तू आराम से बैठा, हम जात हई अब्बे, देखा तोहरे मनपसंद खाना बनाए के लाइत है। हलुआ पूड़ी बनाए लेब, थोड़ी सी खीर बनाए लेब, सब्जी बनाए लेब। नाही, नाही, इतना परेशान ना हा। रोटिये सब्जी बनाए लेहु, तब वो खाए लेबै। इतना हमसे प्यार करत है और सिर्फ रोटी सब्जी खियाइब? जात हई हम सब्जी, पूड़ी, खीर कुल बनाए के लेके आइत है। तो बैठा रहा, बस 5 मिनट में हम बनाए के आवत हई लेके। ई तू बस ही मंत्र करत रहा है कि सोना बाबू करे बैठा रहा 1 घंटा से, सोना हऊ बाबू हऊ, सोना हऊ। अरे माई, तोहका नाय पता बा, आजकल के मेहरियन का ना यइसे सिखावे के चाही, जेतना उनसे प्यार से बोलबू ओतने वे खुश रहिहें। आवा बैठा, अब्बे देखा केतना अच्छा आइटम बन के आवत है। अब तो अच्छा अच्छा आइटम खाए के मिले बेटवा। वही तो कहत रहे माई, जब भी मेहरारू नाराज रहें तो उनके ऊपर यइसन मंत्र चलावे के चाही। यइसे मंत्र चलाए दा ना, ना साँप मरे ना लाठी टूटे, दोनों बच जाए। ये तो अच्छा किहा बेटवा, बहुत नीक किहा आज। देखा सासू अम्मा, अच्छा बना ओना बाय कि ना? हाँ जी, तुहूँ बतावा खाई के, कैसे बना बाटे खाना? महक तो बहुत ही अच्छी आवत बाटे दुलहिन। ए, नीके बना होए, बरहा व्यंजन बनाए हो। खाना बहुत नीक बना बाटे मलकिन, बहुत। जा तुहूँ खाई ला, दिन भे हमरे सबके फेर में परी रहत हो। का जरूरत रहा इतना कुल बनवै क्या? अरे, हमसे इतना प्यार करा थे, हम तोहका खाना नाय बनाए के खियाए सकित? जल्दी जल्दी खाए ला, और कौनो चीज की जरूरत होए तो बतावा। नाही मलकिन नाही, इहे तू ज्यादा देहे हऊ, इतना कुल दई देहे हऊ। जा तुहूँ खाई ला और हम खात हई जानू। हाँ, जा दुलहिन, जा खाई ला, हमरे सबके इहे ज्यादा बाटे, अब और का करबे? माने के परे दुलहिन कि हमरे सबसे बहुत प्यार करा थू, बहुत इतना ध्यान रखा थू। हम ना जानत रहे सासू अम्मा कि तोहरे सब हमसे इतना प्यार करा थ्या, नाहीं तो हम रोज सुबेरे बनाए बनाए खियाई देइत आइटम पे आइटम। अभी अच्छा अच्छा खियाई सासू अम्मा। सासू मोरी रानी है दैया दैया, सासू मोरी रानी है दैया दैया। अच्छा गेम खेल्या बेटवा, यइसन त खाना जब से आए रहिन है दुलहिन, कहियो न बनाए हुइहें बरहव व्यंजन। हाँ माई, अब यइसे खाना मिले। हाँ बहिनी लोग, तोहरे सभे जाने ला, अगर पतोही के हाथे नीक नीक खाना खाए के होए ना, तो मस्का लगावत जाया मस्का। कभौ पतोही से गुस्साई के न बोलत जाया, जेतना मस्का लगाए पइब्या, उतना ही अच्छा अच्छा खाना खाए के पइब्या। आ देख ले बहिनी, अगर झूठ कहत होई, आए के बेटवा मस्का लगाए दिहिस, त नीक नीक खाना मिल गया खाए क्या, नाहीं तो उहे जरी जरी रोटी और सूख सूख सब्जी रोज बनाए के धई दें, नाहीं तो खिचड़ी इहे बनावत रही हैं। सही कहत हई बहिनी, झूठ नाहीं बोलत हई। अरे माई, खाई लेते जल्दी जल्दी तो बतियाते वहरियन। पहिले खाए ना पावत हऊ, वहरिन बतियाए लागू। अरे बेटवा, सबसे बताई देई ना, सबका जाने के चाही कैसे पतोही साथे व्यवहार करे के चाही।